ऐसा मेरा प्यार है, कैसा तेरा प्यार रे, बचपन का प्यार कहीं भूल नहीं जाना रे। अरे नौरंगे, का अते गुनगुना के बहा देता है? मेरी जिंदगी संवारी, मुझको गले लगा के, बैठा दिया पलक पे, मुझको गले लगा के, यारा तेरी यारी को याद करेगी दुनिया। कबे नौरंगिया, तोका सारे हम बुलात हई, सारे गुनगुनाता है अपने ना। अरे बनवारी चाचा, बनवारी चाचा, नमस्ते। अरे हम समझ ना पाए, हम ध्यान ना देन। अरे नहीं ते नौरंगिया, तोरे माई के डबल लड़का होए और साथ में तोरे मौसी के। अरे बनवारी चाचा, बहुत बहुत धन्यवाद। देखा था भैया हरो, ये कितना बदतमीज लड़का है, कहा था धन्यवाद। कहे कि एके माई मौसी के डबल लड़का होए, जोड़ौरा होए, तो सार कहत है धन्यवाद। चल ई बताओ, कहाँ जात हबे? अरे बनवारी काका, हम जात है नौकरी हेरे। कबे सारे, नहीं तो काल नौकरी कतौ रखी है का, जात है हेरे? सारे जौन टाइम चलता है, ना नौकरी मिली ना छोकरी, हैं? चाहे हमसे यहाँ काम पे लिखाएला, नौकरी मिली सारे ई सरकार में। यही पे भैया हरे बनाई है एक कविता लिखे है, सुनबे? का कहा? के कहे ना सुनब? हैं? जे ना सुने, हियाँ से निकल ले। इतना मेहनत से बनाए ही, कहा था कि ना सुनब। अरे बनवारी चाचा, हम तो सुनबे। तू ससुर के नाती ना सुनबा तो कहाँ जाबे? सुनबे, चले नौरंगी छोली घास। कहा था चला नौरंगी छोली घास। हाँ बेटवा, हाँ, शाबाश, सुनत हा। हाँ, एके मतलब आटे कि कान खोल के सुनत हा। चला नौरंगी छोली घास, हमका तोका केहू ना पूछी, चाहे जितना कैली पास। चला नौरंगी छोली घास। हाँ, ठीक है ना? हाँ भैया, ठीक है ना? हाँ, हाँ, आगे सुना। अब तो सबके सीट सुरक्षित, जहिये देखा वही आरक्षित। डिग्री के सब वैल्यू घट गए, अब तो होइगा सब नाश। चला नौरंगी घास छोली, चला नौरंगी घासे छोली। तो चला बेटवा, एक खुरपी उठावा, फरुहा, और साथ में ला ला एक डेलवा या पलरी। हाँ, चला छोला जाए घास। हाँ तो भैया, आगे सुना। भाषण मा तो जात बतइहें, तय कागज में आग लगइहें। भाषण मा तो जात बतइहें, यानी नेतवा सारन कहाथिन, मा सारन का दांत टूट जाए। हाँ, आगे सुना। भाषण मा तो जात बतइहें, तय कागज मा आग लगइहें। कब तक बेटवा मेहरी देखी, जब दुई आँखें से देखी साथ। चला नौरंगी छोली घास, चला नौरंगी छोली घास। सही बनवारी चाचा, सही कहा, चला छोली घास। शाबाश बेटवा, शाबाश, बितुन्नी के बेटवा, नौरंगी। जात रहेन ससुर नौकरी हेरे, नौकरी, नौकरी पउब्या। हाँ चाचा, सही कहा तू। हाँ, सुन बे, सुन, आगे लाइन सुन। इतनी दिन से कीन तैयारी, घरहू के धन मिला पयारी। हमरे बाबू जौन कमा रहे, वहू गए नाश कर दिन सब। हाँ, इतने दिन से कीन तैयारी, घरहू के धन मिला पयारी। आखिर मा सब माटी होइगा ससुर, नियम न्याय से गा विश्वास। चला नौरंगी छोली घास, चला नौरंगी छोली घास। तो भैया उठाई चली खुरपा और खाची, चली छोली घास। अबे बेटवा तू देरी करता, अबे कौनो आशा म पड़ा है का? अब ना मिली नौकरी। हाँ भैया, आगे सुना। राह पड़ोसी मुँह बिचकावे, घर वाले सब बात सुनावे। हाँ भैया, जो राह पड़ोसी हैं, अरे मुँह बिचकावे कहाँ, उठल्लू के चूल्हा है, तो का दुनिया भर के बात कहा थी, हैं? हाँ भैया, राह पड़ोसी मुँह बिचकावे, घर वाले 10 बात सुनावे। दम दूषण कैसन बैठन बाटा, चला कतो करा प्रयास। चला नौरंगी छोला घास, चला नौरंगी छोला घास। अरे भगवान, कहाँ जाए नौकरी हेरे, मर जाई का ही अटक के, हैं? देखा बम्बई गए मूंगफली खेल बेचे, सब हमार फ्री म खाई डाइन, हैं? रोज लाठी चलत रही, मालूम है? कहाँ नौकरी मिलती है? कहाँ तहाँ चला करा प्रयास। का बे नौरंगिया, इमोशनल हो गए, काहे बोलत नहीं है बे? हाँ भैया, बोलत तो ही, बोलत ही। हाँ, छोला घास। तो देखा था भैया, अरे देखा नौरंगिया कैसे इमोशनल हो गया हमार कविता सुन के। लागत हमरे कविता में बहुत सच्चाई बा। तो ठीक है भैया, वीडियो बस इतना है भैया। भैया चैनल पे जे नया हो भैया, चैनल को सब्सक्राइब कर दिया, लाइक कर दिया और दोस्तन में शेयर कर दिया। ठीक है भैया, फिर मिलब अगले नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए भैया जय हिंद, जय भारत।